हटावा। ना हो, तू तो उनके मेहरारू हऊ ना। अरे बाबा, कितनी बड़ी परीक्षा लेत ह। हम मरि जाबै त अनाथ होइहैं मोर लड़िकवा। बाबा दिहले टीकावा, सेनुरे हम तेजब, सेनुरे हम तेजब, बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब हो छोटी ननदो, बलमुआ कैसे तेजब हो छोटी ननदो, हमार जिया डोले रे छोटी न दीदी। का भैया? तोके डिस्टर्ब तो ना करे? नहीं भैया, कौनो बात ना है, ये सब तो कभी भी कहिए। तनके खड़ी हो। बैठा भैया। तोसे काम ना, हमें डर लागत है। पागल है यार, पहले बैठा। काहे डर लागत है? तू अपनी बहिनी से डरात है या? काहे डरात है या? हम ई कहत है ना, हाँ। हमार एक दोस्त हो। अच्छा। हाँ, काल उ ना अपन सालगिरह मनावत है। अब भाई शादी बियाह भइल बा, सालगिरह मनइबे करी। हमें इनविटेशन कार्ड देहेस कि चला आया। जाबा तू? हाँ, जाब, ये चला जाया, कौनो दिक्कत ना बा। कपड़वा हमार धोवे के रहे। पागल हंस ले, इहो कहे वाली बात बा? हम तोहार बहिन हई, बचपन से लेके अब तक धोए है, ससुरे चली जाला तबो हमरे चिंता रहेला कि हमरे भैया कपड़वा के धोवत होई, अब ना धोई? कितनी अच्छी हमार बहिन है तैं। हे भैया, तू जब निक रहबा ना, त काहे ना हम निक रहबा? जब तू इतना हमके प्यार दुलार देत है, रक्षाबंधन पे चाहे तू हमके 1 रुपया दा, आ चाहे 1 लाख दा भैया, हमरे बदे दोनों एक सम्मान रहत है। अच्छा। हाँ। अब कहत ही भैया ना, खूब सेटिंग ओटिंग, दाढ़ी ओढ़ी कराई लिहा, जाना? हाँ। हाँ, कि जा ना देखे, जे देखे, उ कहे कि हाँ, मस्त लइका बा। मानी गए हमार बहिन, हमें बहुत मानत है, बहुत मानत है। भाई है, ऐसे कैसे ना मानब, हाँ? चल ठीक है, एके जल्दी से धोई दे ना, हम आगे तैयारी करी। अरे कि धोई, प्रेस करे, एकदम सेंट वेंट मार के तैयार करब कि तोहू का। वाह, वाह, ऐसे बहिन मिले से ना हमार जिंदगी सफल हो गई। हमार भैया, कोनो बात ना, तू जा तैयार हो जा। ठीक। हमार भैया कितना नीक के है ना, कौनो चीज कही तो तुरंते हमरे बदे मान जाते, तो हम काहे ना मानब अपने भैया बदे? का रे बेटवा, कतौ जात है का? अरे माई, कल्हियाँ समूह तुम्हें बताए ना रहे, हमरे दोस्त के सालगिरह है, वहीं जात है माई, बोलाए हम्मे। कुछ खाए होए है कि जात ही है? दो रोटी खाए है माई, का पगलात है? नहीं, दुई रोटी खाए काम न चले। जात है कहाँ, कब दिन बीते, कैसे बीते, जात है हम खाना लेके आवत है, तू बैठा। अरे माई, बड़ा बम्पर प्रोग्राम है, वहीं आराम से जाए के ना भाई, आइटम पाइटम उठाई। नहीं, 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 तू बैठा रहा, हम खाना लेके आवत है, घी वो नाई के लेके आए, कायदे से खियाई तो है। अरे तैं काहे माई एकदम पगलान है, कहत है वही जाब छेना ओना मिली। नहीं, नहीं, हम छेना के भरोसे तोहई न जाए देब, हम खाना लेके आवत है, तू बैठा रहा। देखा हमार माई के कितना हमें मानत है, बतावा, कहत है वहीं जाए के बाद बम्पर प्रोग्राम हो, हर चीज खाब, लेकिन ओकरे संतोष ना बा कि हमार बेटवा वैसे ही जाए, कहीं हूँ न मिले। तब ई कही जात है कि माई के ममता अपार होत है। चला, जब लियावत बने, दुई कवर ओकरो वाला खाई ले। बेटवा, ए बेटवा। का माई? उठा, उठा, खा। तू मनबू न, लागत न हमें बम्पर के न उठावे न देबू मजा। खाई ले, का बम्पर के मजा उठैबा संझा के, कि अब हाई? लावा, हम दे, हम खाई। नहीं, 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 हम अपने हाथ से अरे खाई। मोरे माई, हमार हाथों में कुछ लाग ना, माई ला हम कुछ खाई। नहीं, हम खियाइब ना। कितने भाग से लड़कियां मिले थे, ई ना जानत है माई के। हला, खा भैया। कितना प्यार करत है माई मुझे जान। हम ऐसे प्यार करी थे, लड़कियां सब प्यार करत है, ए भैया। हाँ, लड़कियां सब प्यार करत है। लड़कियां से बढ़ कौन चीज मिलत है? हम जानत है तो हैं। हाँ। हला, पानी पी ले। अच्छा, अपने हाथों खिला दूँ ना? हाँ, अब पानी पी ले आराम से, जहाँ रहबा सुख से रहबा। इतना हेडक रहे, खाए नाई है, पेट जरत बाटे, कुछ निक नाई लागत है। जात है। जा, जा, खाए ले आराम से। देखा, घामे बतासे जिन डोला, आराम से छाहे छाहे रहा और संझा के टाइम से अपने घरे चला आया। कितना ख्याल रखे थी माई हमार। हाँ, हम ख्याल रखी तो जब तक जिए तब तक ऐसे ख्याल रखा तोहार। माई, तोहरे बिना ना हमार जिंदगी अधूरी बा। हाँ, जा, चल ले, हाथ धो ले। अब जात है ना? हाँ, धोए दे हथवा। ठीक है, जात है। बतावा, अब जात हन संझा तक के, न खियाए होई तो कैसे रहतेन दिन भर? पता न कब खाना मिले, कहाँ मिले कि ना मिले, वैसे सुखातेन दिन भर। मलकिन। का हो? तब जात है ना? कहाँ जात है? अरे, तुम्हें समूह बताए रहे, फिर बताए देत है, दोस्ते के सालगिरह हौ। अच्छा, अच्छा, हमका अकेले छोड़ के जात है, हमें लियाए चलता। अरे, हमरी माई रे माई, कितना देरी बिना जाता है, 4 घंटा मा आई जाब तोरे लगे। हमार ना 1 घंटा तोहसे दूर रहइ के मन कहत। जात है, लेकिन ना खियाल कइ के जाया, हमार मन कहत है कि हमहू चली संग। पगला जिन, इतना जिन उतावली होइ जावा करा, संगा चली, हरदम तोहे देखत रही, एकदम पागल जिन बना। हम सोची तोहे हमेशा देखत रही, छड़ो भर के दूर न रही। ए बप्पा, हम जानी तू हमें इतना प्यार करत हू, हमें पूरा यकीन बा। अच्छा सुना, जात है ना? हाँ। आपन एकदम ख्याल रखा, ठीक? ठीक, हम एकदम संभर के गाड़ी चलाया। हाँ। खाना में कऊ आइटम मत छोड़ा, सब कुछ खाए लिहे। खाना खाए के बाद 1 घंटा बाद पानी पिए। एकदम तू टेंशन जिन ले, हम जाने तू हमें इतना प्यार करत हो। अब मोबाइल ना एको दाएं ऑफ जिन किहे, हरदम ऑन रहे के चाहे। चला भैया, हम ऑफ न करब, हरदम ऑन रहे। नेटवर्क में रहे ना कि नेटवर्क न बतावे। तोहरे बिना दुई सिम ले आई, एक में नेटवर्क न रहे, एक में लगाऊ। ठीक बा, हम वीडियो कॉलिंग लगातार बतियात है। ठीक हो, ठीक हो बाबा, ठीक हो, हम एको दाएं स्विच ऑफ न करब, पहुँचे के बाद तोहे फोन कइ देब। हाँ, तुरंत फोन किहे। तू हमार कितनी निक धर्म पत्नी हो। कितना निक है यार, हम तो हवे के। तू हमें न लगत जान से ज्यादा मानत हू अपने। हाँ, हम जान से ज्यादा मानी थे, तनके तोहसे दूर ना। अब जात हमार जो धुकुर धुकुर करते जा। जात है ना? हाँ। ठीक, बाय। रहाई दे तन जाए के। पागल है का? अब इनविटेशन कार्ड आ जात है। नहीं, रहाई दे। अरे तू काहे ये प्यार तोहार ना हमें कतौ रहाई ना देत, खींच के लेके चला आवत है। बम्बई, कलकत्ता, मद्रास, चेन्नई, गुजरात जाई थे, लेकिन पांचों दिन रही ना पाई। इतना तू प्यार करत हो ना, हमें खींचे चला आवत है। अब हम ना रुकब, हम जात है। चला जाता रे, नी माया लागत बाटे। अब हम जाइए, 4 घंटा बाद आइए। 4 घंटा कैसे हम अकेले रहबे? स्वार्थ के दुनिया में केहू नहीं अपना, स्वार्थ के दुनिया में केहू नहीं अपना। जल्दी जल्दी बढ़ चली, नाहीं प्रोग्रामो खतम होइ जाई। दोस्तवा हमरे कहे का करे वहीं का आया है पतरी चाटे। दुनिया जहान सब बाटे एक सपना। ए बाबा। हाँ बचवा। ई का फालतू वालतू गावत है, दुनिया जहान बाटे एक सपना? अरे दिमाग उमाग तोहार खराब बा का? अरे बचवा, ई दुनिया के हकीकत हौ। ई दुनिया में केहू आपन नाय बा, सब स्वार्थ के बा बचवा। का बाबा, तू का बात करत है? अरे हम जवन कहत हई तवन माना बचवा, इहाँ आपन केहू नाय बा, अकेले पैदा भा है, अकेले जाना है। बाबा एकदम तू गलत बतावत है, हम तोहें बताई। हाँ। देखा हमार जवन माई बा न, हाँ। हम्मे अपने हाथे से खियावत है। अरे, समझत है कि ना? केतना खियावे बचवा, सब स्वार्थ भर। अरे बाबा, तू का बतावत है? हमार मेहरारू अगर हम कत्तो जाइत न, बलबलाए बलबलाए रोवत है, गले लगत है, फोने फोन रेले रहत है, जल्दी आवत है। इतना प्यार हम्मे करत, इतना प्यार करत न, पूछे वाली बात ना बा। ऐसन कुछ ना हो बचवा, हमसे ज्यादा न जनबा। और तोहां और बतावत है, हमार जवन बहिन हौ, हाँ। कपड़ा लत्ता लेके हरदम खाना पीना हमें हेरत रहत है, भैया कहाँ गएन, भैया कहाँ गएन, तेल दबावत है, तेल। कुल समझत है कि ना समझत है? बचवा। नींद के बच्चा के ना हमें समझत है। तू मोह माया में फंसा है या? अब अगर तोहें दुनिया के सच्चाई जाने के होए, तो 1 महीना हमरे कुटिया पे तू आवा, और तोहें 1 महीना बाद हम साबित कर देब दुनिया केतना स्वार्थी बा। बाबा, एकदम हम तोहार बात ना माने वाला है। काहे से भाई बताए देई ना, एक हमार भाई है ना। हाँ। हाथे पे जान लम्बा ले रहा था, हाथे पे। अरे बचवा। नींद के दुलरुआ पुलरुआ ना खिलावत है। अरे तो सब खाली दुनिया के एक मोह माया बा, सब स्वार्थ भर तोहार सेवा करत हैं, तोहसे प्यार मोहब्बत करत हैं। ना बाबा, ये हम मान ना सकित। तो 1 महीना आवा हमरे कुटिया पे ना, साबित ना कइ देई त कहा। एकदम तू सिद्ध कइ देबे? हाँ, अगर ना सिद्ध कर पाए, हाँ। तो बचवा जवन कहबा तवन करब ही हम, जोग सोग जवन रमाई सब छोड़ के दुनिया के मोह माया में हमहू फंस लेब। ठीक हो बाबा, तोरे आश्रम पर हम ना तोरे साथे चलत हई। अच्छा, तो बड़ा बढ़िया कपड़ा पहिरे रहा, कतौ जात रहा, होई आवा तबे आवा। ना बाबा, अब न जाब, अब खाली तू हमें सिद्ध कइ के देखावा दुनिया स्वार्थी है। चला ठीक बा। चला। आवा, आवा सिद्ध करी थे बचवा। आवा बचवा। बाबा। हाँ। अगर न सिद्ध कई पाया, अरे तो बचवा। का देबा हम्मै? अरे बचवा, कह दे ना, हम अपन जोगी सोगी हम छोड़ छाड़ देब, जोग रमाई। अच्छा, अच्छा, एकदम ना? हाँ। फिर से जवन हो गृहस्थ आश्रम में बसइबे? एकदम बसाई लेब। चला बाबा, तब तो आज हम लागत ना तो गृहस्थ आश्रम हम बसवाइन देब। अरे बचवा, पता न गृहस्थ आश्रम बसवइबे तू गृहस्थ आश्रम। अरे बाबा, तू कहाँ कहा था हमार बाबू ना? हाँ। अरे जवन जवन हमें लिया खियावत हन, एक दिन हमें देखते ना, ना जीते ना। बचवा, यह तो मोह माया बा। बाबा, कुछ ना मोह माया बा, अबहीं तू संसार के ना सुख ना भोगे है, तोहें संसार के सुख के बारे में तनिको पता ही ना बा, कितना मजा बा गृहस्थ आश्रम में। चला बचवा। हाँ। वो तो जितना मजा बा ना, हाँ। एक महीना बाद पता चली जाए। चला। आवा। हाँ। आवा बचवा। का बाबा, तू लंठाई के फार्म भरे बिदा यहाँ लेके आए है? अरे, लंठई के फार्म नाय भरत हई बचवा। हाँ। आवा चप्पल उतारा। हाँ। और वहीं पे पलथरिया मार के बैठा। अरे ई रहा तो तू? हाँ, रही था तो हम हो वहरिया, लेकिन वहरिया चिल्पो बहुत ज्यादा होत है बचवा, मनई कुल आवत जात रहत है। अरे बाबा, तू एकदम सुखाए गया है लेकिन। हाँ, का करी बचवा, अब बैठिया। हाँ। अब सीधा मुद्रा में बैठा। हाँ। चला। आँख बंद करा। का ई कुल करवावत है नाटक? चला बंद करत है। हाँ, लंबी सांस खींचा, अब सांस बांध ले, और जब सांस छूटे लगे छोड़ दिया। हाँ, छोड़ दे। बाबा हो। हाँ। अरे, हम तो सांस ओस बांधे के एक्सपर्ट है, जानत है ना? हमने बचपन में बुड़ुक्की खेलत रहे। अरे, तो 1 मिनट, 2 मिनट बांधत होगा। अरे, 5-5 मिनट तक ना ऊपरइये न लेई। तो 5 मिनट में ना कुछ होए वाला है बचवा। हाँ। बांधा अबकी फिर। अबकी बाबा देखा, हम बांध तो देखावत है। हाँ। छोड़ दे बचवा सांस। बस, आराम सांस ला। 8 मिनट तक तू कइ लेता। हाँ बाबा। हाँ, बिहान फिर आवा। जा बिहान। ई नौटंकी कब तक चले बाबा? एक महीना, 30 दिन हमें दे आना। हाँ। 30 दिन बाद तुम्हें ई नौटंकी ना करे खाओ। चला ठीक हो बा, तब जात है घरे। चला ठीक है बचवा, जा। आज बाबा तू हमार नुकसान एक करे है सबसे बड़ा। अरे। हम जात रहे अपने दोस्त के सालगिरह में, हाँ। लेकिन तू हमें जाए ना दिया और तू 100% सिद्ध करके हमें दिखावा कि दुनिया स्वार्थी है। सिद्ध कर दे बचवा। हम जात है। जा, जा बिहान आया। जा बचवा। अबहीं तो हूँ काली के लवंडी, का जनबा दुनिया के बारे में। हाँ, चली हम ओकर तो भिक्षा शिक्षा मांगी। बेटउआ आवत जात रहा है प्रोग्राम में, लौटा आवत द कैसन? का बेटवा? का माई? जात रहा प्रोग्राम में ना, कैसन आई गया? उ का हन माई? हाँ। माई का बताई, भड़काए दे। उ डेटा कैंसिल होइ गई माई। कैंसिल होइ गई? हाँ, बाद में डेट बा। अच्छा। हाँ। तब आई गए न लौट के। हाँ। चला कुछ खाए पी ले, पानी उनी पी ले। हे घाम माई। लग देखा। चल अब आए खा पिए। हाँ। त हमें एक बात बताओ। का बताई? त हमें का देखावटी मानत ही का? अरे बेटवा, ई कवन बात हव? ऐसे कैसे कहत है? तोहरे में त हमार जान बसत है, तोहरे सहारे त हम जियत है, तोहे देखित ना त हमरे चैन ना रहत, काहे ऐसे कहा लाल? अच्छा माई, ठीक है, त हमें स्वार्थ बस त ना मनती माई? अरे मोरी माई रे माई, कवन स्वार्थ बा रे? तोके बिना त हम, अरे मोरी माई, हम एक मिनट न जियब, हाँ? हम चाहे कुछ पाई, चाहे ना पाई, चाहे हम उघारे रही, चाहे हम बिना खाए रही, लेकिन हम तोहे देख ले इतना, हमार कुल भीख पियास दूर होइ जात लाल। अच्छा माई, हाँ। मतलब हमसे कौनो स्वार्थ ना न माई? नहीं भैया, हम खाना ना खाब चले, लेकिन हम तोहे देख ले तबे जियब लाल। माई क अथाह प्रेम देख के ना हमें ऐसन लागत ना बाबा के बात जवन है झूठ साबित होइ जाए और उनके भैया ने लुदरी गुगरी फेंकवाए के फिर संसारिक मोह माया में हम लाई। ठीक है माई, बहुत प्यार करत ही माई तो हमें। बहुत। हम जब तक जियब ना, हाँ। तो आज देख के जियब भैया। चल ठीक है माई, जाई खाई ली। खाए ले लाल, चला। ना माई, ना खा ले, ना माई, बेटा। खाए है। चला हम खियाई दे तो है। हम तो अब में दही धरे हुई है, घी निकाल तो डालिम नाई। भैया। हाँ। हमें एक बात ही तू बतावा। का बोला? जवन हमें तू इतना प्यार करत है, हाँ। ई कुल दिखावा करत है का? अरे सार, ऐसे बोलबे छोटका तन दिखावा करत? तो छोट भाई हमार है, नान से लेके तोके हम पाल पोस के इतना बड़ा कइ दे, दिखावा करत है हम कि तोके आपन हम समझत हई तब करत हई। अच्छा, हम तो कही कौनो स्वार्थ है। कौनो स्वार्थ ना हो, एकरे बारे में सोचे जिन, कौनो तोके कुछ कहन चढ़ाएन उढ़ाएन का? नहीं भैया, हम्मे के चढ़ाए, वैसे दिमाग माज न बात एके आई, हम कहे भैया से पूछ ले, भैया देखी त हमरे बिना मर मिटत हैं। तोरे बिना मर मिटी त तोरे भलाई के बारे में सोची त हरदम मर मिटब तोरे बारे, तोके लिए हम। अच्छा, अच्छा, अच्छा भैया, हमरे बिना तू मर मिटबा? हाँ। अरे भैया, तोरे भाई हम कहाँ पाई इतना प्यार करे वाला। और का? तू हमरे बिना अपन जाना दे सकत है। अरे जान का, तुरंत जान, जहाँ कहबे वहाँ जान दे देब हम। अच्छा। हाँ। ठीक है भैया, जाइए हम घर में, हाँ, ठीक है, खाना पीना खाई। जा खा ले। पता न कैसे इन्हें के कही दे जौन हो कि आज उल्टा सीधा इनको सोचे लागे। मलकिन। का हो? आज ना तोसे हम कुछ पूछे चाहत हई। अरे का पूछबा, नैहरे लिया चलबा का? नाहीं, नैहरे ना लिए चाहत हई, हम तोसे ई पूछे चाहत हई, जब हम कहीं बम्बई, कलकत्ता, चाहे जहाँ रहित है, तू फोने फोन हम्मे लगाए रहत हू, हरदम हमरे बिना खाना लेके पहुँची रहत हू, ठीक? 1 मिनट हमरे बिना रहि ना पउतू। कहूँ भी रही तो पापा के बुला लिया, बच्चा है, नहीं बुला लिया, नहीं बुला लिया, ठीक? हरदम मतलब एक प्रकार से माना कि तू हमरे बिना एकदम पगलान रहत हू, तोहे हमरे बिना चैन ना आवत। अरे, ई सब तो सही बात है, तो का कहे चाहत है? मान ले, अगर केउ हमरे से बढ़िया मिल गए, तो का हमें छोड़ देबू? पागल है का? पति के छोड़ के पति से अच्छा के मिल जाए? अच्छा, तू हमसे इतना प्यार अच्छा, चाहे कितना भी अच्छा लिया के हमारे सामने रख दे, लेकिन हम तोहे कभी ना छोड़ सकी। मतलब हमरे सामने फीके ही रही ने? हाँ, तोरे सामने फीके रहे। वाह। तोसे अच्छे ये दुनिया में, संसार में केहू बटबे ही ना की है। अच्छा, अच्छा, मतलब हमरे लिए तू जहर भी खाई सकत हू। हाँ, खाई सकी थे, पक्का। अच्छा, अच्छा, चला, तोसे हमार ना ये उम्मीदो रही, ठीक? तोहे हमरे ऊपर विश्वास ना है, गजब। नाही, आज फुल एंड फाइनल विश्वास हमें होई गया। तोहे बिना एक क्षण हम ना रह सकित। चाँद तारा हमें जुटावे के पड़े, तो उहो जुटाई दिए। अब लागत न बबवा के बात एकदम गलत साबित होए और नए सरऊ को चुरकी उरकी पकड़ के लिया के कह दे, संसारिक मोह माया में पड़ा और जिंदगी का आनंद उठावा, सुख भोगा। ठीक है मलकिन, हम चलत है ने। कतौ जात है का? नहीं, कतौ ना जात है, जात है बेड रेस्ट करे। चला, हम आवत है। एक महीना बाद। ई सरवा बाबा आबा के चक्कर में पड़ के ना लागत हम अपन जिंदगी झंड बनाए देब। ले, काटा टूटा। अरे बाप रे बाप। चली, देखी का बतावा, आज 30वाँ दिन हौ। अब तक आए ना लड़कवा, आए होए ना का? एक दिन का और बात रहा, आज 30वाँ दिन रहा। प्रणाम बाबा जी। अरे बचवा, खुश रहा, खुश रहा, आवा बैठा। अरे बाबा जी, तोहरे चक्कर में ना, हाँ, अवार्ड बवार्ड चक्कर में पड़ के इतना बड़ा कांटा हमरे घुस गया। अरे चला घुसै दे, टूटा तो ना अंदर में? हाँ, लेकिन एक बात ही बतावा। हाँ। आज के बाद नहीं आवे के होए ना? नहीं, आज के बाद नहीं आवे के होए। हाँ। हाँ, आ, बान्हा। का बान्ही? सांस बान्हा, देखी। रोज उहै प्रैक्टिस। बस आज लास्ट बचवा, हाँ, बान्हा। हाँ, अब तो एकदम पूरा बान्ह लेता। 2 घंटा होइ गया। हाँ, छोड़ द बचवा, छोड़ द। आज तोहार तपस्या पूरी होई है। हाँ बाबा जी। हाँ, अब रही बात सिद्ध करे वाली हो ना, हाँ। दुनिया स्वार्थी बा। हाँ, 2 घंटा हमार सांस बन्हाई लग। अब का हो, हाँ। 2 घंटा बान्ह के का करब? हाँ। तैरबै का हम? नहीं, तब हम बतावत ही बतिया, हमार ध्यान से सुना। हाँ, बतावा। आज जवन कहा दी, बस ये इतना काम कर दिया, बाकी और तुहें कुछ ना करे के बा। कुल करब बाबा जी, खाली तू सिद्ध करा। आज राती में जाया, जब खाए पी के सूता, हाँ, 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 बाबा जी। राती में जब 1-2 बजे, अच्छा, 1-2 बजे, आधी, हाँ, रात में। हाँ, हाँ। और जोर जोर से पेट पकड़ के चिल्लाया कि माई हो जनवा ना बची, अरे बाप हो जनवा ना बची। ठीक है बाबा जी, झूठा, ठीक। नाटक करे के बा। ठीक है बाबा जी, हाँ, ठीक है। काहे से कि आधी रात में कौनो डॉक्टर फाक्टर के यहाँ जाए न पइहैं। हाँ, ठीक है बाबा जी। हाँ, तो चिल्लाया, हाँ। ओकरे बाद फिर मान ल कि 10-20 मिनट बाद कह दिए, थोड़ थोड़ आराम होत बा। अच्छा, अच्छा। हाँ, और लेकिन आराम ना होए को, जैसे सब सोवे चला जइहैं, हाँ। और सबेर होत मान, हाँ। तू बचवा, ये जौन 30 दिन तुहें सिखाए है, 2 घंटा सांसिया बांधे वाला, हाँ, हाँ। सांस बांध लिया, सबेर होते और मरे के नाटक कइ दिया, जाना? तो इतनी छोटी सी बात बाबा जी, हम इहो कइ देब। हाँ, बस ये करा। हाँ। अब केतनो केहू चिल्लाई, केतनो रोई, हाँ। केहू को रोवाई देखा, पिघल के आँख जिन खोले। सबेरे हम आई जाबे, जाना। अच्छा, सबेरे आई जाबे। और हम आइब, और जब तक हम न कहब कि बचवा उठ के बैठा, हाँ। तब तक उठा जिन, चाहे केहू केतनो रोवे बिलखे। ठीक है बाबा जी, एकदम। लेकिन तू सिद्ध करे के बा। एकदम हम सिद्ध कर देब बचवा। हाँ। लेकिन इतना काम करे, इनमें तनिको देखा कोताही जिन करे। एकदम बाबा जी, लेकिन तू पहुँच जाया। हम एकदम टाइम से पहुँच हाँ, इनाक भाग जाई। नहीं, हम भागब ना बचवा। ठीक हो। हाँ, अब भागी के हम कहाँ जाब, हमार कुटिया देखले बाटे। एकदम। हाँ, चला ठीक हो बचवा, जा इतना काम करा आज राती में। एकदम बाबा जी करब, लेकिन सबेरे पहुँचे। एकदम सबेरे पहुँची अब। जात है बाबा जी। हाँ, जा, खुश रहा बचवा, दूधो नहा पूतो फला, ये दुनिया के मोह माया से मुक्त हुआ जा। बाबा जी, ई बात एकदम जिन करा करा, पहले सिद्ध करा तब हमें कहा दुनिया के मोह माया से मुक्त होवा। चला ठीक बा बचवा, जा, जा बचवा, तोहू के तो समझ में आई आई दुनिया कितनी स्वार्थी बा। ई मोह माया में फंस के तोहू आपन जिंदगी बर्बाद करे है। चला, चली भिक्षा मांग लिया, एक तो वैसे लेट हो गया। अरे मोरी राम। चला हो, बबवा एक बात और बताए, बस सबेरवा 2 घंटा सांस रोके के बा, 2 घंटा ससियो रोक देख लेत है, उनकर मैटर एकदम फेल कर देत है। ई दुनिया स्वार्थी बा। चला, फिर सोई जाई, सबेरे देखा जाए। The next day. सबेर तो होई गे, बेटवा के तबीयत बहुत खराब रही, बिट्टी के जगाई तनकी चली लिया एक दवाई के। ए बिट्टी। का माई? चल भैया के लेके चली दवाई के। हाँ माई, भैया के तबीयत रात के बहुत ज्यादा खराब रहल ना। देखत है, पीटत पटकत रहन रात माई। हाँ? जा बड़का भैया के तू बोला दे, हम जल्दी भैया के जगा दे, सुआ ही है। हाँ, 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 जा, हम बस जगा जा बोला दे। चलिए भैया के जगा दे, कोई बहुत तेज पेट पिरात रहा। अरे, सबेर होई गे। हमार बहिनिया हमें जगावे आवत बा। 2 घंटा ससिया रोक के न हम देख लेई, तब बिहान बाबा से मिलब, बताइब उन्हें कि दुनिया स्वार्थी बा। भैया, ए भैया, भैया उठा, चला दवाई के, माई कहत बा। भैया, अरे मोरी माई रे, भैया, भैया, ए माई, भैया ना बोलत हन। माई जल्दी आ भैया। भैया, भैया। हे भैया। भैया। ए भैया। ये छोटका। भैया, छोटका। अरे, अरे। छोटका। भैया ससिया ना चलत है। ए छोटका। अरे बड़का भैया, का हो गल भैया के? डॉक्टर बुलावा हो। ए भौजी। भैया। अरे मोर माई, तो ससिया उसी करते जात ना बे। भौजी रे। अरे सुता रहबू, देखा भैया के का हो गया। भैया बोलत ना बाटे भौजी। अरे। अरे बल्कि हम मर जाई रे, मर जाई, मर जाई रे, का होई रे भैया? अरे का होई रे? अरे मैं तो बैठ रे। अब का करी रे? अरे भैया। हे भगवान, हमरे भैया का कर दे, हमरे भैया का कर दे। अरे मोरे माई, का होई रे? का रे भैया के? अरे, अरे मोरे माई, अरे मोरे हे भगवान, हमार जन्म ले ला, हमरे भैया के दे दो भाई। अरे भगवान, हमार जन्म ले, छोटकन की आयत हो। अरे भैया हो। हैं? मतलब कार्यक्रम चालू कइ देस लड़किया। चला आज इन्हों हम दिखाई दी बचवा के। अरे मोर बेटा। ढेर कहत रहे न कि दुनिया स्वार्थी ना आए बा। चला आज हम साबित कइ दी, 2 घंटा का और बात बा। अरे भिक्षाम देही। अरे, अरे बाबा। कुछ खाए पिए भिक्षा दे दे बचवा। कुछ मिल ना पाए बाबा, हमरे घरे मइयत होई, हमार छोट भाई खतम होई के। आय, तैसे हमहू देख लेई। का देखबा बाबा, देखे रखे से कोनो फायदा ना, तू जहाँ जाता जा दूसरे घरे मांगा खा। नहीं बचवा, तई देख लेई। तो बार बार कहा था ना मानता, देख ले। आवा। रोवा जिन जा, जिन रोवा। अब तो रोवा, रोवा हो गया। बाबा, बल्कि हम मरी गए। जियत मोर ललवा हो राम। कवनो करमवा तू ही कई देता बाबा हो, हम मरी जाइत बल्कि जी जैते मोर बिरनवा राम। अरे भैया जा। अरे। खेत मोर सजनवा राम। जनवा ले लेता बाबा, बाकी हमरे भैया के जिया दे। शांत रहा, शांत रहा। तोहार से के इतना प्रेम देख के ने हमार दिल पिघल गया। हमरे पास एक खे बा तरीका। का बा बाबा, बतावा जल्दी बाबा। बाबा बतावा जल्दी, हमार भैया जी जाते बाबा। बिनतिया बाबा, लेता राम के बचाई हो। शांत रह जा, शांत रह जा। अरे हमारी राम हो। यही ना डिबिया म जहर बा, ई जहर जे पी ले, उ तुरंत मर जाए और तोहार लाल जी जइहैं। बहिनी, तू छाती पीट के रोवत रहू ना। अरे बाबा, हमार भैया है। आ ले पी ले, तू मर जाबू और तोहार आदमी जी जइहैं। नहीं बाबा, ई कहो। हाँ? ई कहो। अरे तोही कहत रहू ना कि हम मर जाई त हमार बीरनवा जी जाते। हे बाबा, देखा, भैया तो चल गए ना बाबा, बाकी हमार अबही सुहाग बाटे, हमार आदमी बा, हमरे दूठे लड़का घरे हन बाबा। हम मर जाते उन लोग के कह दे कि बाबा, जाए तो जे मर गल, उ मर गल, हम जियल चाहती बाबा। तब काहे कहत रहू हम मर जाई त हमार भैया जी जाते? बाबा, हम ना मरब रे भाई, हटा। ना हो, तू तो उनके मेहरारू हऊ ना। अरे बाबा, कितनी बड़ी परीक्षा लेता। तू तो इनके मेहरारू हऊ ना। हाँ। हाँ, तो तू तो चाहत रहू तू मर जा, तोहार आदमी जी जाते। हाँ बाबा। ले ये जहर तू पी ले, तू मर जाबू, आदमी तोहार तुरंते जी जइहैं। अरे बाबा, भाई हमार का बिगड़ा बाटे, भाई हमार बहुत जिंदगी बाटे, का बूढ़ पुरनिया है, ए मर गया ना चले जा दूसरे का, हमार का बिगड़ा बा? तब का रोवत रहू, हम मर जाई बल्कि जियत मोर सजनमा। अरे बाबा। अरे राम राम। हे भैया। का बाबा? तू बड़ा भाई है ना? हाँ, हाँ। तू तो कहत रहा ना कि हम मर जाई तो हमार भैया जी जाते हैं। हाँ। ले ये जहर तू पी ले। अरे हम काहे मर जाई, और मर जाए तो मर जाए। आय? अब हम उनके नाते हमार चार लड़कियां हैं, बिनेवा हो जाई, हम काहे मरी उनके पिता? तब का कहत रहा कि हम मर जाई तो हमार भाई जी जाते हैं। ना, ना, ऐसा ना हो पाए। आय? ना। ना हो पाए? नहीं। अरे मोरी राम हो राम। माता। हाँ बाबा। ऐसन हो, तोहू चिल्ला चिल्ला रोवत रहू ना कि तू चली जा तू, बल्कि तोहर लाल जी जाते। हे, यह जहर की डिबिया बा, यह जहर पी ले और तू मर जाबू, तोहार लाल जी जइहैं। हम का करे मर जाई बाबा, हमरे तीन ठे और बाटे, उन्ने के देख के जी लेबे, जवन होई के रहे होई गे। होइए, तो न मरबू, न मरबू। चला तब न मर जाबा, हमही जहर पी लेत हई, हमही मर जात हई, तोहार लाल जी जाए। तो ला, हमही पी लेत हई। अब हम जहर पी ले, अब तोहार बचवा उठ जाई। बचवा, ए बचवा। अरे हमार भैया उठ गए। अरे भैया, अरे हमार स्वामी। अरे भैया। ना हम तोर स्वामी हई, भैया। न तै हमार माई है, न तै हमार बहिन है। आज तोने ई साबित कर दिया कि दिखावटी प्यार करत रहा, खाली कुल मोह माया है। नहीं भैया, नहीं भैया। नहीं। आज से तोने हमें लगे जिन आया। नहीं लाल, ऐसा ना हो पाए। और ये हम पारिवारिक मोह माया के आज से हम त्याग करत हई। बाबा, हम तोरे साथे चलब, हम तोरे साथे जोग रमाई। आज तू साबित कर दिया, ई दुनिया स्वार्थी हो। अरे बचवा। ये सब हमें दिखावटी प्यार करत रहन बाबा। मान गया दुनिया स्वार्थी बा। बाबा मान गए तोरे पाप दम्ब बाबा, तोरे बाद में दम्ब बाबा। चुप रहा बचवा, चुप। हाँ, महू जोगी बनब बाबा। चला बाबा।